झिनकुआ का बप्पा, तनी धीरे चलाओ, मने देखा था मुड़वा पर कोहड़ा धरे है, ढुरुक जाए कि नाई। तो का करे कोहड़ी कोहड़ा लाद लियो मूड़े पर, जौन चीज मोल मिलत हो, वो नाई केउ लइके लाद के जात सखी सहेलर किहाँ। यह तो तू जनते हो नाई झिनकुआ का बप्पा, मने दादा शहर कहर का रहे वाली हमार सखी हुआ। अरे लौकी कोहड़ा गाजर साजर घर का फरल पाए जात ही, देहात का तो बहुते खुश होत ही। ये हमरे अस मर्द पाई गयो कि लाद के लइके चलो जाए थे, दूसर के होत तो बहा देत। अरे हैंडल नाई डोलत था गाड़ी का। मनिया बताओ देखो कवन जरूरी रहा दादा कि गाजर हो पालक हरियर मरचा उरचा कुल मोटकी धई दिए बाय। हे भैया लोग, बहिनी लोग, लाओ इनसे नीक नीक मीठ मीठ बोली नहीं, नहीं तो झरवे बहाई दिहैं। अरे कैसो सखी तक पहुँचाई देता दादा। अरे झिनकुआ का बप्पा, खाली तू दुबरे भर हो, बकिर तो तोहरे बड़ा जांगर है। हाँ, नजर आओ मोटकी, नजर आओ। भाग तेरी के, मेहरारू का नजर कहाँ लागत है, नजर आई तो नाई है। तहार बड़ाई यह करी थई कि मने देखा कितना जांगर है, कोहड़ो लाद लिहे है 2 किलो का, अब अपना 100 कुंटल का है ये है, हो हैंडिलियो पर 4 किलो 5 किलो तरकारी लादे है, तो हमें पहिया मन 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 उड़त है लइका हम। ये तहार कन्हवा पकड़ लिहे है हो, बड़ा तेज उड़त है मन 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 मन। जनता हो भला भाई कि हमार सखी इतना नीक ही कि चाहे मर मिठाई लइके जाई चाहे ना, वही है देहात का तरकारी फरल पाई जाती, खुश होई जाती। जान परे वन्हा काव मिल गए। अरे तो तहार सखी तुम्हें तो नाई शहर का कौनो सामान दे देती, तू तो देहात का सामान लइके उन्हें करती जात ही, तो वह काहे नहीं तुम्हें शहरवा वाला सामानवा कौनो देती? दिया चाहे ना दिया, भला भा मोहात तो ही। और मोटकी, एक चीज पहिले कह देत बाटी, तोरे सखी का पुरान आदत है बहुत खराब, खनो दिहैं साथे और नाश्तो, खाना और नाश्ता यक्के साथे वह देली। और देखे हम ढेर खाइ लो, ढेर खाइ लो ना करे, बदहजमी पकड़ लिया हमरे। इतना ऊट पटांग खवायु नाई जात, कौनो लिमिट होत है। जवन दिहैं तवन झउआ भर दई दिहैं, ओकरे बाद ओहर नाश्ता करो, ओहर हुम्मी खुम्मा तो अधिक खनो लाई के बगले सजाए दिहैं। जाओ भला भाई, जवन बात करत हो, कम से कम इतना नीक तो है दादा कि कुल चीजिया नीक नीक लाई के तोहरे अगवा खाए का धरत तो ही। हम यार धरहू के नहीं चाही कि खाए वाला मनई मरी जाए, ओकरे बाद जबरदस्ती कहिहैं, "खाओ भैया, खाओ भैया।" चलो दादा, तू अपने लिमिट में रहो, ना खाओ बस। हाँ मोटको, लेकिन हमार सिफारिश ना करो, खाई लियो हो, खाई लियो। अरे खवैया हमहू बहुत हई, लेकिन तो ई मेर खवाई देली कि खट्टी डकार आवे दिन भर। अरे नाश्ता वाला सामान दी तो 2 घंटा बाद खाना दिया, सथमे कुल दई के काम खत्म कराईनी। दादा डरे लागत है, जहलिक सखी के घर तक ना पहुँचाई दिया, कहूँ फेंक ना दिया तरकरिया और करिया। ए, लाओ गाना गा फुसलाई रही है ना। हे जैसे सड़किया पे धुलिया उड़त है, वैसे उड़ब तोहरे साथ बलमा, हमें मोटी ना समझो हमार बालमा, हमें मोटी ना समझो हमार बालमा। चलो मोटका उतरो, आई गे तोहरे सखी का घर। पहुँच गए न सामतुल, कुछ नहीं फेंके ओके पाए। चलो वहीं अगवा गेटवा के लगा रोकी का सैटिया में गड़िया खड़िया देव। मोटको चलाई थम है, तू हमें ढंग बतैबू कहाँ खड़ा करो? अरे दादा बोल दिया न तना, तू तो गजब रिसियाए लागत। खा लीजिए भाई साहब और खा लीजिए, आप तो ढंग से कोई चीज नहीं खाए, थोड़ा थोड़ा खाए खाली। अरे का करी बाबू, तब की घत नरक हो जाए लागत है, इतना खवाई दे रही कि उ मेर हुल्ली आवे खट्टी डकार। अरे मोमोज रखा है, मोमोज खा लीजिए और बाद में स्वीट डिश खा लीजिएगा, पच जाएगा। खाई लियो हो झिनकुआ के बप्पा, कहाँ रोज सखी के यहाँ आवे खाई, यक्का फीस खाई लियो। हाँ, खाना आप खा चुके थे, खाना तो अब आप खाएंगे नहीं, तो एक ठो मोमोज खा लीजिए, यक्का खा लीजिए, उसके बाद मिठाई रखा, खा लीजिएगा ना। अरे भला भा मानी जा सखी का बतिया, दादा तू तो मनता ही नहीं हो। देखो तो बाऊ, यका मोटकी का सिखाए रहन राही भर, अही भुलाई के का? अच्छा जा रहे हैं, माजा ले आएंगे, वही पी लीजिएगा। अरे नहीं नहीं, मौसम चेंज हो रहा है, माजा वाजा मत लाइए, हमारा तबीयत खराब हो जाएगा। हम बहुत वैसे टाइप के आदमी हैं, जैसे देखते हैं कि सीजन चेंज हो रहा है मौसम, वैसे हम भी चेंज होने लगते हैं। हल्की हल्की ठंडी जब शुरू होने लगती है तो हल्का हल्का ठंडा चीज छोड़ने लगते हैं। ठीक है, जब कोल्ड ड्रिंक आप नहीं पिएंगे ठंडा, तो जाए वो ले आए अदरक का हलवा बनाकर, मौसम के अनुसार सही रहेगा। ये हाँ सखी, अदिया वाला हलवा बना लेती तो एक चम्मच हमहू खाई लेत। तुहू खाई लियो हो झिनकुआ बप्पा अदिया वाला हलवा। अरे ठंडी का मौसम आवे वाला है, देहिया फिट रही, सेट होई जाई। अरे मर्दे सामी लोग, अबकी कसम खा कही तो जो तो खाए के ना फिर लिही इनके लोग, तो बहुत बड़ा बवाल कइ देब आज। भाई साहब, अदरक वाले हलवे में चीनी हल्का डालेंगे कि थोड़ा ज्यादा? कैसा चीनी पसंद है आपको? हाँ, बताई दे हो भला भाई कि ढेर मीठ खाबो कि थोड़ मीठ खाबो, वही हिसाब से चीनिया मिलाई दे सखी हमार अदिया के हलवा मा। बोलिए भाई साहब, कितना चीनी मिला देंगे? बोला हो, लगता है आपका हलवा खाने का मूड नहीं है। भुना हुआ मूंगफली ले आएं, थोड़ा मन साफ हो जाएगा जब खा लेंगे। हाँ हो, मूंगफलिया तो गरम करत है सीजन के अनुसार। लइया हो सखी, लइया मूंगफलिया खाई ली है। ऐसन है ना कि तोहरे दोनों जनी के खाली खाए के सिवाय औरो कोनो बात मुंह से निकरत है। मने सारे का जीव कचाई गए, जब से बैठा है तब से खाली खाओ, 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 खाओ हुआ था। एक दिन जो तोहरे सखी के यहाँ खाई लिया भाई, तब तो अब हम तृप्त हो जाब, जान पर अपने घरे नाई पाई था कोनो चीज। अरे तो भला बा, कुल के नाते तो नाई सखी कहीं है, इतना बिगड़ी परे तू। मोटको हो, का रे मोटकी, तोका रहिये में बताए रहे कि अपने सखी से कहियो तनी थाम के खवइहैं। ये हमें खवहू क नाई चाही कि बदहजमी पकड़ लियो सारे का, 8 दिन खट्टी डकार आवे। खाइत नाई इनके किहाँ और नरक कइ लीथ अपने जीव का हम। भला भा बहुत ऐसन है, मने हमार सखी बेचारा सोचेली काव पाई काव खवाई दियई। खिलाना भी जुर्म है, हाँ? हाँ, अत्ती से ज्यादा अगर खवाई दो तो सबसे बड़ा जुर्म है। खाए का कौनो सीमा होत है? हुल्ली खुल्ला, हुम्मी खुम्मा, नाश्ता पानी धका धक। मने बताओ, मनई होई कि जानवर? मोटका, कान खोल के सुन लो आज के तारीख से, अब जो अपने सखी के यहाँ आयो तो गांव का कौनो बहुत भुक्खड़ और खबोड़ मनई लेके आयो कि जौने लीले सार आई के। इतना भुक्खड़ और खबोड़ आदमी तो हमरे नजर मा केहू नाई है। हाँ, खाली हम ही रहन तोहरे नजर मा नहीं। अब्बे कौनो खबुआर आदमी आ जात, देखी तो तोहरे सखी का औकात कितना खवावे वाली हुए, तब कहि दिहैं कि लिमिट में, लिमिट में, लिमिट में खाइए, उल्टे ई मेर कहिहैं। भला भाई, हमरे सखी का कवन गलती है? हाँ, गलती है, तोहार सखी सोचेली काव पाई काव देखाई दी। जान परत है सारिया मा उत्तर प्रदेश में केउ खाते नाई है, देखाव बाज जाइली। जौन हम खाए है, अबहीं नाव नाई जानत होइहैं बारे। ई का हो, काहे उतरी गयो? ऐसन है, हम जात हई और सुखवा का भेज देबा, तुहे रिसीव कइ ली। जौन बचा है वही खवाए दिहो। यस खवइहैं कि मनई मर जाए। क्या हुआ, क्यों उदास हो गई सखी? आखिर अब कौन चारा है सखी, मने देखा थी इतना बोलिन तुहैं। अरे रहने दीजिए, उनका बोलना भी गलत नहीं है। हमारे हस्बैंड भी हमको डांटते रहते हैं कि कोई आता है तो नाश्ता पानी खाना इतना खिला देती हो कि आदमी खाते खाते मर जाए। सही सखी, उनके बतिया पर ना रिसियानी। नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, हम गुस्सा हुए हैं। आप तो मेरी गांव वाली सहेली हो, एक सहेली हमारी यहाँ शहर में है, उनसे भी दोस्ती हो गई है। वो भी एक बार अपने हस्बैंड के साथ आई थी तो अच्छा अच्छा चीज खिलाए हम। दोबारा उनके हस्बैंड साथ में उनके आए ही नहीं, कहे कि 15 दिन तक तबीयत खराब हो गया था, खट्टी डकार आ रहा था, बदहजमी टाइप का। तब से हमारी सहेली हमारे पास अकेले आने लगी। चलो सखी, त जियरा निश्चिंत होइ गए, इतना कहि दियो। अब गए तो गए झिनकुआ का बप्पा। अब सुखे भैया लगे फोन लगा देब अपना हम, आइ के रिसीव कइ लिहैं। खा लीजिए सखी, जो ये सब सामान रखा है, दोबारा से खा लीजिए, फेंका जाएगा, कौन खाएगा? अरे हमार सखी जानत ही मोट मनई है, इतना खाए डारेनी कि अब गुंजाइश नाई है। ये नहीं, अदरक का हलवा बना लाए, खा लीजिए। हाय रे बपैया, हम खात खात मर जाब। या सखी, बुरा ना मानो, कहूँ संडास घर हो तो बताइ दो, बैठ ली। बड़े जोर पेटवा उमड़त है, घुमड़त है, बहुत ढेर खाए लिहन। अत्ती से ज्यादा खाए है सखी। अच्छा ठीक है, चलिए चलिए। ले चलो सखी, ले चलो संडास रूम मा। चलिए उधर से उतर कर आइए। ठीक है, ठीक है।